कहाँ मास्टर साहब, कैसन भाग जात है इतना जल्दी? कैसन हो मलकिन साहब, वही तिवारी के हियाँ गए, तिवारी के बेटउआ पढ़ावे, कहे हमें बेटउआ का ट्यूशन पढ़ाए देव। अरे वो उनके बेटउआ जनबे करत है, एक एक बड़े बड़े के ना गिनत, तो हमें कहाँ से गिने? अरे वो तो एक एक बात बोलत है, एक एक बात बोलत है, कोई बतिये न करात, हम भाग आए, हम कहे जाओ पढ़ो चाहे ना पढ़ो। कहाँ तू तिवारी के हियाँ फंस गए हो आए के? अरे तिवारी के हियाँ जाना था उनके बेटवा, ऐसा ना हो, बतिये ना बोलत, एक एक गारी देत हो ना, कोई गारी जो सुन लेबो तो तू खुदे भाग जाबो, फिर अइबो ना दोबारा। वो एक एक गारी देत, हमरे सब खुदे ना ओकरे दुआरे कहीं आई जाइत। हाँ मास्टर साहब, हाँ सही कहत ही दखिनहा, उनके बेटउआ वैसे बाटे, एक एक गारी दे तब उनके दुआरे कहीं चला आवो ना, और देखो देख ले तो जवन गारी दे। यही के नतवा तो मलकिन, हम कहे हम चला थई अपन रास्ता नापा थई, जाए दियो तोहार बेटवा जाए भाड़ में, पढ़ाओ लिखाओ चाहे न पढ़ाओ लिखाओ, का करबे हम अपन हुआँ मूड़ फोराइब का, जवन मूड़ी बेटवा कहियो मारी दिए तो का करबे हम? तनी मास्टर साहेब, इन्हें कल्लू के बापो के समझाए देतो, देखत हयो, इन्हें तनकी दिमकवा ठिकाने लगाए देतो, जवन बतिया बोलो, बतिये ना मानते नेक्को। का हो निरहू भैया, ऐसे करत है? देख ले हे भौजी का बोलत हइन, ऐसे करत हो, भौजी के बात ना मानते हो ना, तबे भौजी कहत हइन। अरे कुछ ऐसन करो कि अच्छे से सीख जाओ, अच्छा कुछ काम करो, जवने से देश दुनिया में नाम होए। का करें मास्टर साहब, तुहिन बताओ, चली कि तो डकैती उकैती डारी, बैंक वैंक लूटी, एटीएम लूटी, तब तो सकतो नाम होए, तब तो जहाँ से आओ, "हे देखा निरहुआ बैंक लूट के आए बा, निरहुआ बैंक लूट के आए बा, निरहुआ हे हियाँ सिकड़ चोरी कई के आए बा", तब देखो कितना नाम होए। अरे निरहू भैया, ई सब काम ना, ई सब राजू चोरी चमारी वाला। अरे कौनो अच्छा काम सोचबो कि संस्कारी काम? अब पता न कवन काम संस्कारी है, अब हमें तो ना मालूम बाटे, तोहरे लोग बताओ। हमरे दिमाग में आए तो करब, नहीं आए तो ना करब, बताई दियो ना कवन काम संस्कारी है। तुहका कौनो काम लागत है कि संस्कारी है? बस खाली तुहका कह दे इधर उधर घूमा, घूमे के ये कहा, और कौनो काम ना हो तुहका। का करी रे, का करी? ई का घर में बैठे रही दिन भर, ई चुल्हिया में बैठी, चुल्हिया रखाई है, घूमी उमी नहीं यार बाहर। देखा था मास्टर साहब, देख ले कैसे गुर्रात हैं, ऐसे सबका गुर्रात हैं, हम तो बोलबे ना करते हैं। हम का करे बोली, अपन इनके मेहरारू बोले और चाहे ना बोले, हमसे का मतलब बा? देखो निरहू भैया, ऐसन ना बात बोले के चाहिए। अरे मेहरारू हैं, तोरे अच्छाई ताई बोलिहें, तोरे बुराई ताई ना बोलिहें। अरे कुछ संस्कारिक काम करो, कुछ भाव भजन करो। बिहान से चलते एक ठो कंठी ले लेब, माला ले लेब, और एक ठो ढोंगी बाबा बन के बैठब, और जे केहू आए कहे तहार नाम का बा, कहे ढोंगी बाबा। ए ढोंगी बाबा के लगे मेला लागे, संस्कारी काम हो ना, जे केहू आए ओका अपन जवन पाई ओका बतावा करब उल्टा सीधा। अरे तू इहे अगर कह लेतो तो इहे काम निक रहा है, जा तो इहे कह लेतो भाई। हे जिज्जी, हे शोरूमवा में न चलबू? अरे शोरूमवा में चले ताई तोसे कहे रहेन है, तू देखो भुलाए के यहीं रह गयो। चलो चलो चलो, अब हम लोग इनके लोग के बात में फंस गए। चलो जल्दी से। सही कहत हो बहिनी, सही शोरूमवा में तो चले के रहन है। आ देखो ई है, तू तो भुलवाइन दिहू। का हो मास्टर साहब, जय राम। अरे मास्टर साहब, और बतायो, तू कैसे आई गयो, आज दिखाई गयो हियाँ? ऐसन हो कल्लू, गए रहेन तिवारी के बेटउआ के पढ़ावे, और सार पढ़त उढ़त ना हो, भागी आए, जात हई घरे। मास्टर साहब, अगर पढ़ावो तो यही कल्लुआ के अपने ट्यूशन लगवाई दे, यही पढ़ाई देव, यहू कुछ आवत जात ना, जब देखो दिन भर यार बाहर घूमत है। तो लगवाई देव ना, लगवाई देव, पढ़ाई देवे। जब कहो, जब से कहो आए के पढ़ाइबे का करबे? हम एक एक अच्छे अच्छे का पढ़ाई देत हैं, तेन मास्टर का हैं, इनका तो हम मिनट भर में चूतिया बनाई देबे। कल्लू फंडा के वो जानत ना, कल्लू कौने मके हैं। जी चलो चलो चलो, जल्दी से अपने लोग चला जाए शोरूमवा में, जाए दे इनके लोग के बात होई। अबहिन हम ऐसा मास्टर का एक एक सवाल पूछ लेबे कि हमरे सवाल का जवाब ही न दे पइहें। अरे ऐसन ऐसन बोलबे रे, ऐसन कलुआ बोल जा जैसन तो बोलत है, मास्टर हैं, जौने पावत हैं उहे बोलत है। जाओ मास्टर साहब, ये कलुआ है, केहू बतिये न सुने, जाओ रहाई देव पढ़ावे लिखावे क्या। सुन लेहू, एक ठो बेटवा तो तोहरे कहे में हइये ना बाटे, चली हैं भतारे के अपने कहे में करे, भतारे के कहे में कहे पइहें, एक ठो बेटवा तो कहे में हइये ना बा। चलत हन मलकिन साहब, चलत हन, फिर का करबे हियाँ? चलो जीजी, चलो जल्दी। हाँ, चलो दखिनहा बहिनी, चलो, बहुत देर होत बा, अब वहू काम ना कर पावत जाबे। चलो। का हो जीजी, तनी अंदरवा अंदरवा चलबू, कुछ बेसहा जाए कि ऐसे रहा जाए? का रे सुखवा, ए आज तो तोर रौनकवे ना मिलत बाटे, आजकल तो एकदम बदला बदला लागत है सारे। ए कहूँ तोर चक्कर चलत बा का? कहूँ से नोट वोट पावत है लागत बा? अरे नाही भैया, तोहका ना पता हम कहाँ से पाइत है। अरे नरेगा चलत बा, नरेगा, वही नरेगवा में जाइत है और रोज पाइत पैसा, रोज पाइत है। आइत संझा के दारू पी लेइत है, जौन बचत धरित तहिए चश्मा खरीदे, कपड़ा खरीदे। हम कहे तंची हमहू रंग रूट बन के घूमी तो। तबे तो सारे हम कहबे किहेन कैसे तैं इतना आज सज बज के निकरा है। अरे भइया, तनी सज बज के निकरा तो जानत हो, केहू ना केहू पटी जाए, यही के नतवा ऐसे निकरा है। देखत है, ई ललकी दखिनहिया कहाँ आवत हइन? इन्हन का हियाँ काम रहन है? जहाँ हमरे लोग चला जाबे, वहीं इन्हें सूंघत सूंघत पहुँच जात हिन। ऐसन ना हो कहीं ना पहुँचिहैं। अरे, तो जनते हो ना निरहू भइया, जब तू जात हो तो भौजी तहार रस्तवे लखत हिन कि देखो केहू के साथे ओथे तो ना गहन कि अकेले गहन। यही के नतवा भौजी पिछुआ पिछुआ लाग रहत हिन। अरे, अब तो केहू के बुलाए के लियो तो। सारे, तू हरदम हमरेन पीछे जरत रहत है, तोका हरदम ये शंकवा रहत है, कहू हम बलाए लेबै। अरे, केका बलाई सरवा? अरे, हम जनते ना का कि हम देखे ना हैं, तू केका बलाए सकत हो, केका बलावत हो, हम कुल देखे हैं। का हो, हियाँ का करत हया? इतने खुश से हम आ रहे हैं, सोचें जात ही तंची शोरूम में घूमे टहरे, और देखत हैं हियाँ देख के हमार जीव जरि गया, जीव। जहाँ कहूँ जाए, तहाँ तुहका देखे, तो तुहीं नजरे आवत हो। 1 रुपया अब मांग लेव तो ना निकरे, और पहुँचे रहबे हर जगह। अरे तो भाई, हमार का गलती बा एहमे? हमार गलतिया बताओ ना, हम का करे हई? अरे हमहू आई गे रहन घूमे, हम तोका थोड़ी न जानत रहन हैं, हम निकर के आए, तुहू आई गयो, तो एहमे कवन गलती हम कई देहन? ए, हम चले जात हैं, तो लोग अपन घूमो टहरो, हम जात हैं तब। ए, का दखिनहा गुस्साई गयो? ए, शोरूम हो, सब लोग घूमे टहरे आवत हैं, हमहिन तुहिन आइत है। तो ऐसन गुस्सा तू लागत है कि हो आवे जाए ना, बस तुही रहो जहाँ रहो। जिज्जी, काल इनसे रुपया मांगे देहन ना, तब से हमरे पितकोप चढ़ा बा। ए, इतना गुस्सा ना कीन जात है, अपन गुस्सा थोड़ा बहुत कंट्रोल कीन जात है। नहीं जिज्जी, तू भाई जनतू ना इनका, हम जानी थे ना, हम जानी थे इनका कैसन है, केहू के चक्कर मा रहा हुइहैं, हमहू आई गएन। तू हमेशा कुछ ना कुछ बोलते रहत हो, लागत तुका हमेशा सब चक्कर में चलत है। अरे मिंकिया के बाबू हैं, कहियो मिंकिया के बाबू कुछ बोली थे, देखा तू? हो जिज्जी, हम तो ना जाब घूमे टहरे, तुका जाए क होए जाओ, हम तो जात है लौट जाब, हम इनका देख लेना तो हमार खून घट गया। चलो तू ना जाबू तो हमहू जात हैं, हम का करबे हियाँ अकेले, हमहू चले जात हैं तब। चलो हो सुखे भैया, ना रे देखत हो, आज अब संझा के रहकूत न होए, देख लेउ है, चलो। जाओ तू भैया, हम तो आ है, अब हियाँ शोरूम है, बक केहू ना केहू आए, एक नतवा हमारे हियाँ बैठा हैं, पहले तू जाओ, हम तो ना जाबे। सोचत हन केहू आवे, केहू मिल जाए, और तो सोचत है हम भाग जाई। बैठा रहो, लेकिन हम तो जात हैं, अब हम ना बैठबे हियाँ एको मिनट, तो बैठा रहो, ठीक हो? भैया तो बतावत जाओ, वीडियो देखत गया कैसन लाग? हमार बर्बाद नगर चैनल पे जौन वीडियो देखत जात है, कैसे लागत है? कमेंट करके बताइयो भैया, कैसे लाग वीडियो, लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो। ये देख के भैया लाइक शेयर सब्सक्राइब सब कर दियो। धन्यवाद।